का बताई? बताए तो 750 रुपये ले खोला ना जाई हम। दूसर दुआर देखी। दुआर देखबा? ई दुआर ना ठीक बाटे, पूरा जहाँ पूरा दुआर देखात बा। अरे लादा बलम कलकतिया, जेहमे झालर मोतिया ना। आज ई गाँव में साड़ी ना बेचले हैं, चलते हैं आज बेचे, देखी कितना पैसा, कितना अच्छा कमाई होत है। काहे से एक लंदन के साड़ी ह, साड़ी ह, 2 रुपया कम मिली लेकिन चली, लेकिन बिक जाए बस। गाँव भी अच्छा है, काहे से कि चली केहू मिले पूछी, रोडिये शायद इहे है, गाँव में जाई, दिखात उहे लौकत है। चलत है, देखत है, अगर बिक जाए तो अच्छी बात है, तो बिकी फिर चले, चलत है। साड़ी वाला माई बहिन भैया भौजी लोग निकला बाहरी, ले आए हैं बनारस के साड़ी। केहू देखात ना है, कुत्ता लेखा चिल्लात है और केहू बाहरी ना आवत है। ए भौजी, भौजी, ज्यादा दूसर दुआरी देख ली, अब दूसर दुआर देखी, दुआर पे केहू बाटबे न भाई। साड़ी वाला। ई ठंडी पड़त बाटे, का बताई, सेकत है हाथे में, लागत बा मूड़े में, और इतना पहिने है तब कम पड़त बा। मना कहत बाटे जाई भैंसिया वाला बोरवा ओढ़ ले, कि जान वही ठंडिया रुक जाए। फेरी वाले देखाते ना, उन्हीं से कुछ खरीदी, वो से का करे, ठंडी में उसे गाँड़ फाटत बा, निकल न पावत है। एसी अच्छा तो कुकुरन बिलारिन बढ़िया बात है, उन्हें ठंडी नाहीं लागत, हम चापे ठंडी पता न कितना। लेला, साल लेला, साड़ी साल। का भैया, कहाँ गरमान चला जाता है? कतौ गरमान ना जाता है, साड़ी साल बेचत है, लेबा? हाँ, ले भी आवा यार, तो ठंड उंडी नाहीं लागत बा? ठंडी नाहीं लागत राजू, बैठी? हाँ, बैठा तब देखी, कहाँ हमारे ऊपरा रखा था? रखा था, चला कर कहाँ गरमात है? हम थोड़ी गरमाते हैं, हम तो जड़ात बा, हम तो तापत है। देखा ते देख ला, ये या, देखा। सड़िए देख। ये बाटा जानता हाँ, ना? साल उल बाटा। बड़ी यार, मैं ठंडी लागत रही ना। हाँ। अब मरे पड़ौना बड़ी ठंडी लागत रही, तो उहे अपन वाली साली है, हाँ। ओका ओढ़ाई दी। अब हम ही सोचत है, एक आध नया साल हो, दे देता। बा, देखा। दिखावा। ये 800 का है, देख ला, ये पसंद होती है, ले ले। ये वाली 800 का है? हाँ। 800 का है यार ई? हाँ। बड़ी महंग, हम ना लेब यार, इतनी महंग। और हम अपन खोल दे देखबा? और हम ना खोलब, हमें ये पसंद आए बा, अपन तू रहा खोले के, हमका ही बताओ, एकर कितना लेबा, सही सही दाम बतावा। एका तुका 900 रुपये में देती। 900 में? हाँ। मतलब तोका दाम कम करे के चाहिए, चाप को बढ़ाया जाता है। तू जितने कम करउबा, हम उतने बढ़ाउब। 800 बताए दिन, आपन 1 रुपये फायदा ना लीन, 800। ये जाबा भाई काना सिंगरमा बाजारी में लेबा ना, हाँ। तो ये कारण 2000 रुपये गई है। एकर? और का? एकर दाम जाना कितना है? ई गोल्डन साल है, गोल्डन साल एकर नाम है, गोल्डन साल। जो ओढ़ा था ना, काबा हाँ पड़ौना तहा ओढ़े ना, कहे हाँ, कौनो साल ओढ़े ही। सुना पहिले, जौन अपने पड़ौना सलियो ओढ़ाए ने, ओमे चानी लगा, तब ओढ़ाए गए, अभी गोल्डन अरे, तो हमें हीरा लगा, देखत ना आई है यार, नगई नग बैठल, देखा यार। हीरा ना, हमार घंटा लगा बाटे, ये मकाना कौन बहुत ज्यादा चाहता है। हाँ, तो ई जानता है, मैं कुछ लगा ना देखत ही। हाँ। तो एकर सही दाम बतावा, हम लेक बा और हमका पसंद आई बा। 800 रुपया में, चला 750 दे दे, बस, इससे ज्यादा ना हो, हाँ। ई बता, एकर दाम कितना है? हाँ। अगर एका हम 50 रुपये दे देब ना, हाँ। तब वो जान ले तू 30 रुपये पाबू जाबे, 30 रुपये फायदा पाबू। तू लेके रह दे। तू लुगा ना खरीदे बैठा है, धंधा हमार बर्बाद की ना। अच्छा ना, बैठे, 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 दिखावा, दिखावा। एका बताओ ता, कुल फायदा तुहिन लेत हा। जब चार चार मेहरारू बियाह की नहीं, तो उन लोग खर्चा देखे कोई कि नाहीं? देखे कोई तो का हम हैं, चार मेहरारू तोर जिम्मेदारी ले यही, बियाह करे आ तू, चार मेहरारू कमी हम कब नहीं कह पाए यही। तो हम का करी ना कह पाए, जब हमरे यही तो हम कहा कही, जब ना रहते तो का कही। ये चार चार भैया, एक सही दाम लगावा, आ तू 20 रुपये अगर ज्यादा पा, 20 रुपये की है, 30 रुपये ज्यादा पाउबा ना, ओमें से ना मैनेज करके अपन चला लिए मेहरारू खर्चा। एक ही बात बतावा, अबे तू नाय कीन है? नाय कीन है, हमका का पता बा? अबे तू एक्को दाय नाय कीन है। एक्को दाय ना, एक्को दिन करे नाय है और सुन, देखे नाय है। करे नाय है तबे तोका नाय मालूम बा। हाँ, बतावा तुम। का बताई? बताए तो 750 रुपये दे, ले खोला ना जाई हम। दूसर दुआर देखी। दुआर देखबा? ई दुआर ना ठीक बाटे, पूरा जहाँ पूरा दुआर देखात बा। अरे मर्दवा, हमें के दुआर ना कहते, मतलब दूसर घर देखे का, दूसर घर ही जाके बेची। उ घर ना देखे, बगले घर ना बना, पहले ओका देखा, उ घर ना ठीक बा। घर देखा आई, सही दाम बताओ, चूतिया जिन बनाओ। चूतिया ही तू बा। हम थोड़ी है, हम चूतियन तो बढ़िया साल और कोट पहन, हमका साल दिहे, हमका ये साल चाही, हमका पसंद बा, हम ये लेब, लेब। हम पागल है तो? नहीं, हम पागल है, साल बेचाई आई है। तू पागल है ना, सही कहा, तू पागल है। जब हम कहा थे दूसर घर देखा, दूसरे घर एक आदमी देखा, दूसरे खिए जाके बेचब, तोहार दिमाग में भूसा भरा बा, इतना दिमाग से ना आइबे, समझ में ना आवत बा, का बोलता ही? एका तू हमसे इतना क्या, अब हम जाते दूसर खिए बेचब, तू लेबर आहे तो तू कहता जाते दूसर दुआर देखब। दुआर देखब ना, वह बेचब। दुआर देख, फिर का कहते, फिर का कहता, जाते दूसरे घर देखब। अब हमार घर ना ठीक बाटे। तोरे घर में भाई सरिये परी ना आइबे। नहीं, फिर कल का दिखा बा जौन खड़ा बाटे 10-10 फुट अरे, के। सरिये थोड़ी है, लकड़ी सकड़ी है, खड़ी लकड़ी आई है। हाँ। ई बताओ, सही दाम बताओ था कि हम ये मतलब हमारे दुआर छूट जाती अच्छा, है। चला, का नाम, 700 दे दे। ई तो सरवा जैसे भैंसी खूंटा गाड़ दी, 1 रुपया ना सर कम लेत बा। 800 देत रहा, 700 दे दो। ऐसे सोचत है कि ऐसे 500 से पहले तो मजा आई जात। एक दाम बोलत ही हम। अगर तोका पसंद आए, तो दे, हाँ। नहीं तो हमार कौड़ा छोड़ा और सीधा अपन ऐसे गांड उठा के भागत चला जाया। बताइ देते हैं। अगर ना गांड उठा के भाग पाए तो? लात बा? हाँ। पैर बा? हाँ। हाथ बा? हाँ। आँख बा? नहीं। आँख ना, आँख बा, गलत बोलता। ये दोनों पैर ऐसे देखा, ईड़ी ईड़ी ऐसे कहीं चला जाए सीधे। ठीक है। ठीक है। हला, हला, एकर 500 रुपये जा देब, चार मेहरारू बाटिन, एक एक मिली के 100-100 दे देबा, 400 हो गया और बचा 100 ठे तोहार हो गया। अगर पराई तो दे, नहीं और एक उठावा सीधा निकल गया। रहे दे, तोहार बहुत देख लीन। का देखे? अबे हमार तो देखे नहीं बताया, अबे तक नहीं देखे आती। का दिखावे चाहत है? हम दिखावे चाहत है कि अबे तू कहता है, हम कहे जा तोहार देख ले, तो कहता है, अबे हम तोहार दे, अबे तू, मतलब तू रोबात रहा हमसे ने, अबे रोबाना। रोबात है ना, जुतवा निकाल चाप देब है ना, तुम्हारा रोबा बंद हो जाए। नहीं खोला, और हमसे यहाँ देख भाई टपोरी मत बतिया, लबरई बतिया बैठा का? मतलब तू हमारे यहाँ आके और हमारे दुआरे, हमारे घरे, तू हमका जूता से मार पा? रुक जा सारे। मतलब ये देबे कि नहीं? हाँ, फोन लगा, लगा फोन। लगाई? हाँ, लगाई दे। लगाई दे, हम जाते हैं दूसरे दुआरे। लफड़ा हो गया लागत। हे, हे, अच्छा, हियाँ, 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 बैठ, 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 बता। बैठ। बता। बैठ, बैठ, हम ही कहता ही, हाँ। 500 दे दे। हाँ? दे दे, ना 500। पारे। बड़ी ठंडी लागत बाटे, गांड फाट के। दे दे, दे दे, चला, दे दे, 500 दे। गांड फाट गई? मार गांड ना, पर मार गांड फाट, बहुत ठंडी पड़त बा। दे दे, 500 दे। हाँ, ना, हम ना दे। ना देबे? ना दे। ना देबे? ना दे। 500 दे दे। दे दे, अच्छा, अच्छा, ले, ले, ले जा। उठा। ले, पकड़। पहले पैसा दे। दे दे, दे, दे दे। नहीं, ले, पहले। पहले देख ले, कटा पिटा तो नहीं, हाँ, कटा पिटा, पहले पैसा, फिर कटा पिटा देख लीजिए। पहले पैसा दे। जय हो लक्ष्मी। तोहार याद आवत, तोहका ना देख मन कहत बा। लेकिन का करी, ठंडी लागत बा, ठंडी में मजबूरी के नाम महात्मा गांधी, यह बाटेन, महात्मा गांधी जाते हैं हमरे लगे से। ले। और अगर कटा पिटा रहे ना, हाँ। अब भाई हम वापस कर दे। हाँ, वापस कर दे, हाँ। अरे, बड़ी बढ़िया साल पाई है। तब तू जा, दूसरे दुआर देखा, हमारे ही दुआर जिन बैठा, अब हम रोबाब। हाँ। काहे कि हम तोका पैसे देते, हम अपन साल नहीं ले। जा। हट, भग। तोरे से फेरी वाला बहुत देखी, भग। बड़ी ठंडी पड़त बा। अब सारे ठंडी का, चाहे सारे हमारे ऊपर बर्फ गिरे, बड़ा बड़ा ओला गिरे, पत्थर, ठंडी का ऐसे कुछ थाम ले। अब ठंडी गई, अब अहिन लागत बाटे रे गरम, गरमा नहीं, अब गरमाई गए बढ़िया से। पहले कोलकाता भौजी के मार से। साड़ी वाला, का हो भैया, साड़ी ओड़ी लेबा? का हो, का बेचत हा? साड़ी बेचत है। साड़ी? कितने, कितने के? अरे ये का नाम, 600 रुपया है। 600 रुपये? हाँ। ये 600 रुपये? हाँ। इतना महंग? हाँ। हम ना लेबे। जा। सस्ता में, और का नाम, तोहरे बगलिए पड़ोसी के देखावत है ये। पड़ोसी के देख 800 में। सुना, सुना, देखा था? छानी पर बरसाती फाट बाटे। हाँ। एक पर नाई न पावते 250 रुपये के लेके। हाँ। और तू कहता 600 रुपये की साड़ी। अरे तेका डाल देबा ती पानी रोके। पानी रोके? हाँ। ये पानी लेने जा रहा है। ठंडी में तोका गर्मी के काम करे, गर्मी में तोका ठंडी के काम। हाँ, गर्मी के काम करे। हाँ। हाँ। हमका ना लेंगे, जा। अब तो ये पैसे हो तो हम पानी डाले, तू हटा पहले, भगा इसे, हटा। दिमाग खराब कर मारा मसा ही फाड़ गई वो। हमरे घरे एक गरमाता है, भाग, भाग, भाग। काहे ढकेलत हुआ? अरे ढकेलत नाही, जा, जा। हाँ, भाई, जात है। हाँ। ना ले ओकर सीधी तरह से बोल दा, ना ले हम। दूसरे काहे गरमात है? गरमात नाही, जा। हाँ, मिल जावा कहियो रही, हम ना मार के मुआ दे तू। का मुआ दे, उठा के फेंक दे सारे, भाई या बवारी है। सारे ना ये बेचत हैं। देखा था छानी पर पन्नी फाटो, सरवा डाइन न पावत है। छान देखा था घर बनाई न पावत है। सराउग ने ये बड़का विधायक बन है।